दिल लगे लगन की तरह ना। प्रभु भजन करो राम के भजन की तरह, दिल लगे लगन की तरह ना। पूजा करता था प्रहलाद, उसका पिता था जल्लाद, उसे आँखों से देखता दुश्मन की तरह, दिल लगे लगन की तरह ना। सुबह शाम लो नाम तेरा, बन जाए हर काम। सुबह शाम लो नाम तेरा, बन जाए हर काम। तेरा नाम होगा, हो तेरा नाम होगा अंजनी सुमन की तरह, दिल लगे लगन की तरह ना। प्रभु भजन करो राम के भजन की तरह, दिल लगे लगन की तरह ना। का बताई भइया बाबू लोग, अक ठू मर्द हमार है एतना नास्तिक, एतना नास्तिक, पूरी उमिर बीत जाए, कहूँ तीरथ बरत ना जात है। हर साल तो जात रहेन, कराही दइ आवत रहेन चंदगन मा, अब के लागत है करहियो न दे पइबे। कुछ न रुपया दे, न पैसा दे, न इंतजाम करे। अपने जौन हम कहूँ चली जाई, गउँवा से हमरे ट्रैक्टर जात है अयोध्या जी का, वहाँ चली जाई थी। बनारस का जात है बस, वहाँ चली जाई थी। अइसे न अपना चोराए लुकाए जौन रुपया पैसा धरे रही, वही से करत ही। कब्भो न साथे जाए, कहा जात है बिना मर्द के साथे गए तीरथ नाई होत। लेकिन का बताई, कौनो दीन के मर्द नाई है। हे अम्मा हे, का झंखत हू बैठी? का झंखत ही रे? कुछु ना। तोहरे ससुर का बरबरात रहन, न कहूँ तीरथ बरत जाए, न हमें जाए दें। अब एक ठू कराही देख है बरम बाबा का, वही मा चानिकन जी का, वही मा रोआए लिहें। रुपया पैसा नाई देते बुढ़ऊ, बुढ़ऊ टुढ़ऊ। दइ दिए, चली सामान ले आए के अपने चली जाए। अरे रुपया मान ला गोहूँ आटा घर का है, चानिकन जी चली जाई, लेकिन रिफाइंड उफाइंड मा लागे कि ना लागे? है, नहीं तो दू ठो लड़िका साथे जात है, अम्मा ई खिलौना देवाए दा, अम्मा ऊ खिलौना देवाए दा, तमाम तरह के टेंशन होत है। एक पैसा देवा नाई चाहती बुढ़वा, न जानी काव मुड़वा पर बांध के गठरी लइके जाबे है। यह सही समय है बूढ़ा का घर से निकारे के। जाए आपन, हम खाली मैदान पाई, बूढ़ा चली जइहैं, बुढ़ऊ गा हाँ नानी खिया, अबे दुई दिन लागे कथा हुआ थी बड़कावा, और यही बीच मा हम बड़की जिज्जी का कहूँ पल्हियर देई, बस ओकरे बाद तो हम अपने बॉयफ्रेंड का बुलाए के मजे से रहबे करबे। पगलू हमारे नौकरिन पा गा हैं, कौनो मतलबे नाहीं। अब हमें 100-200 रुपया चाहे खर्च करे के पड़ जाए, लेकिन पठाई के दम में लेब। काव कहत यह दुलहिन, तू कुछु बरबरात हू का? हमें सुनाए नाय पड़ता है। अरे अम्मा, कुछु नाय कहित। ई कहत ही तो तू चिंता काहे करत या 100-200 के? अरे तू हमसे 500 रुपया ल्या और जा चंदकन और हुआँ घूम आवा। कम परे तो बताऊ, हम पेटीएम कइ देबे, जौने दुकान पे सामान खरीदबू। हमार नंबर लिखे जा, वो नंबर पर फोटो भेजवा दू, नाई ओका बताए दू कि फोन कइ ले। जा तू कौने बात के झंखत या, तहार बेटवा अब कमाए लाग है, अब कौन बात है? अच्छा तो ठीक है दुलहिन, लेकिन पैसा आपन हुआ चाही, तीरथ बरथ में तब पुण्य मिलत है, लेकिन जैसे मर्दवा कमैया वैसे बेटउआ के। चला हमार धोती कपड़ा धई द्या तो हम चली जाई। सासू अम्मा, कहाँ जाए के तैयारी करती है कपड़ा लत्ता धई के? मामा खिया तो गयू ना, बड़कवा कथा रहा, तोरे भौजी से झगड़ा भय बाय। बप्पा का पठाए है हुआँ से चार दिन से, अब तू कहाँ जाती है? ई मटकी भैंसिया जरूर कुछ ना कुछ बीच में अड़ंगा लगाए, लेकिन हमहू 500 से चाहे 1000 देक पड़ जाए, लेकिन बूढ़ा के पठाई के दम ले। अब बूढ़ा हमार रुपया कतरी लालची है ना कि पूछा जिन, पर रुपया ज्यादा पइहें चलिन जइहें, चाहे जितना रोकाए। अरे बड़की दुलहिन, चानिकन जी जाए क है, बरम बाबा जाए क है, कराही दे, और कहाँ चली जाई? लड़कवन का छुट्टियो चलत ही, अब यही में लड़कवे आपन लकड़ी डिंगरी मूड़े धरे लेहे चले जइहें। रुपया नाई है, बुढ़ऊ तोहार दियबे नाई करते। ई छोटकी दिया का तैयार भय बा 500 रुपया, तो देखा तारे में पूर होइ जाए तो पूर होइ जाए, नाहीं तो और कहा थी पेटीएम कइ देबे। अब यही लगते साधन बनत है तो चली जाई, मन होए तुहूँ चला। अरे ना ना अम्मा, हम तो ना जाए पइबे, काहे से हमार तबीयत खराब ही। लेकिन अम्मा एक बात बताओ, गउँवा में अबहीं केहू नाहीं कराई दीस, तू ही काहे अकतान हा? अरे केहू दे ना दे, हमें का मतलब, हमें आपन देवी देवता पूजे के है कि गउँवा वालन के पूजे के है? अरे हे अम्मा, तू ना जानियो? अरे आषाढ़ चलत है, करैया तो सावन में दीन जात है, तू आषाढ़वा में जाए का करबू? अरे, ये कहे तो हमें ख्याले नाय रहा। अरे, ई तो जानो अड़ंगा लगाइस मोटकी, हमें कुछ न कुछ करे के पड़े। अरे अम्मा, हमरे ओरिया ताका, सुना, आषाढ़ सावन कुछु नाय होत है। जब तोहार दिल अंदर से कह देहे बा, आ माता रानी का तू याद कइ लिहे यहाँ, और बरम बाबा का, तो तू चली जा दर्शने का। जिन दिहु कराही, कराही बादी में दे दू, लेकिन जब याद किहे हा तो चली जा, नाहीं तो मानता अधूरी रह जाए। तोर बात ठीक है, लेकिन ज्यादा दिन थोड़ी है। अब असढ़वा उतरे सवनवा लागे, दुई बेर जाबे खर्चा दुई बेर लागे। इससे अच्छा है कि वह जाबे दर्शनो कइ लेबे, करहियो दे अइबे, तब तक बड़की दुल्हनियो चल लेइहैं। अरे अम्मा, फिर वह खर्चा पाए कटक गऊ। तूसे कहे तू जय बार मर्जी तय बार जा, हम तुहें खर्चा देब। खर्चा तू काहे पगलानिया? तू जा, तू आजे संझा चली जा, जौने रात में काल दिन में दर्शन वर्शन के काल संझा के आराम से आवा। हम अब्बो पैसा देबे और फिर सावन में चली जाऊ कराही दे, तब देब। जा तू चली जा, भगवान का वादा कइके जियादा नाई करे चाही। नाहीं अम्मा, बार बार काहे खर्चा करबू, चाहे इनके रुपया होए चाहे तोहार होए, जाए तो घर के या हमार होए, तो ये लिए का लिए जाबू? अबही ना, सावनवा में चलू, हमहू चलबे, लड़कवनो के लिए चलबे। शनिचर अतवार देख के चला जाए, जौने सोमवार का कराही दे के भोरे भोरे चली आवा जाए, और लड़के स्कूल चला जाए, छुट्टी न पड़े। छोटकी दुलहिन, हमें लागत है बड़का ठीक कहत यहाँ, समझियो ना, हमें मान लिए चाही बड़का के बात। अम्मा, फिर तू वही पैसा के लालच में फंसत या, हम बताई देते ही, हमें ई मंजूर नहीं है कि हमरे रहते हमार सास झंखनी करें। तू कौनो दिक्कत नहीं ना, तू जा, हम पैसा अबहियो देब तबो देब। सही कहत यहाँ, ला चलिन जाई, जब जीव में आई गा है तो। हमरे ई ना समझ में आवत है कि आज ललकी इतना दीन दयाल कस भय बा बूढ़ा पा कि रुपया पैसा दे का पठवे में लागी ही। कहाँ ई पूछत ना रही, कुछ ना कुछ तो दाल में काला है। ऐसे ही ना पठा सकत। या तो ई हमार चोचाई चुंगलाई कई के विश्वास जमावा चाहती है तब खर्च करती है, या कुछ और गड़बड़ करती है। न जाने 24 घंटा फोनवा पे लाग रहा था, कुछ मामला और गड़बड़ है का। अच्छा जाओ तो दुइ ठो धोतिया धई दियो हमार, काहे से वहीं बगलिया नदी है, नहाए लेबे। हाँ, जब जाती नहीं तो। अरे अम्मा, ओका टेंशन ना ले, ओका हम 2 मिनट में रख देबे। बूढ़ा का तो पठाए पाइन कौनो मेर, अब बची जेठनिया हमार, यहू का कौनो रहता लगाई तब अपने बॉयफ्रेंड से मिली। का बताई, नैहरे में जबरदस्ती बियाह कई दिए, अब हियाँ हमका उ मुच्छड़वा पसंदे ना बा। अब वह परदेस रहत है, यहाँ नानक चला घरे रहत, कुछ दिन में दिल लाग जाए। अब माँ मन नाई लागत ओकरे बिना। कौनो मेर लुकाए छुपाए के बतलाई थे रात दिन में। यह सब सोच सोच के परेशान यही। जाने भैया लोग, कौनो बात ही नाई ना, कट जाए कौनो मेर, मन लागे लागे। हमारे बॉयफ्रेंडो के तब तक शादी हो जाए। देखा का हुआ था, लेकिन आज हम मिले का बोलाइबे, हमार बहुत मन कहत है उनसे मिले के। चली अपने जेठनिया के बोलाई, कह दी जाए कहूँ कामे बा, पठाई कहूँ, तब जाए के बात बने। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का भा ललका? अरे बड़की जिज्जी, तुमसे ई कहत रहन कि बजरिया चली ना जा तू, बूढ़ा चली गए हैं, आ अइहें पारऊ का, तो तुहू चली जा बजरिया, आ सड़िया ले आवा, उ लहंगवा वाली जौन परसिंद किहे रहे, धई के चली आए रहे, ना लाए रहे, ओका हमरे खातिर ले आओ, अपने परसिंद के एक ठो ले आओ। अरे बहिनी, रुपया धरी बा हमरे लगे, बूढ़ा रहे ना रहे, ओकसे का मतलब बा? जब लावे खोए जावे ले आवे, बहुत करिहें भुरकुसावे, करिहें भुरकुसाए, उनके भुरकुसाए का नाई परी है। लेकिन सबसे बड़ी समस्या तो आहे रुपया के ना। अरे हम अपने लहंगवा का देते ही, आ तोहरे धोतिया के दे देबे, कतरे तक का लेबू? अरे अब जनती नहीं, यहाँ बहिनिया के बेटौना के बियहवा परा है, तो 2000 तक के साड़ी तो हुवइन का चाही झमकउआ। 2000 रुपया के लेबू? चला लइ ला, हम दइ देब तोका 2000। हमरे वे काल्हे पेटीएम पर पठाए हैं 10,000। हाँ? ई तो बड़ी आज दानी निकरी है, कुछ ना कुछ बात यह है। अरे तो हमरा नाव बड़की जिज्जी है, बिना पता लगाए छोड़ब ना। अरे ना ना बहिनी, रहाई दा भाई, तू बूढ़ा का 1000 दियो, 2000 हम्मे देबू, तब बहुत खर्चा हो जाए। धरे रहा अपन सिर सम्हारे, काल का न जानी कवन दिन हुआ। अरे बड़की जीजी, तू ना कई परेशान, यहाँ हम देत ही ना, तू जा। अच्छा, जब इतना कहत यह, तो लाओ चलिन जाई। कौनो मेर पठाए पाएन जेठनियो का भैया, बाजार गए, 2000 ओका दिहन, 1000 बूढ़ा दिहन, 3000, हैं? अतरा खर्चा किहन अपने बॉयफ्रेंड से मिले खातिर। खैर, वे अमीर हैं, अब हमें 5-6 हजार दे देइहैं, वो पूर हो जाए हमें, लेकिन एक दिन मिल लेवे ना, हमरो जियरा जी जाए, हमार उनके बिना मन ना लागे। ला फोनवा कइके बलाई, काल कहे तो रहे सबका पठाए पाउब तो मिस कॉल मारब, लेकिन अब फोने कइ दी, कहि दी जल्दी से जल्दी चले आओ, काहे से मोटकी हमार जौन जेठनिया बाय बड़कई, ई रुके ना हुआँ ज्यादा देर। लहंगवा पसंद है, एक धोतिये पसंद करे। आवे दो, 1 घंटा मिल लिए, पैदल जइहें अइहें, तब तक टाइम लागे, तब तक हम मिल लेब उनसे। हेलो, ए सुना, जल्दी से जल्दी चले आवा, बहुत दूर घरो नाई है, 15 मिनट में चले आवा। हमार जेठनियो गए, बूढ़ा का पठाई देहन बरम बाबा चंदिकन में, परम कहिए हुआँ धर्मशाला में रहिए, रुपया पैसा, बूढ़ा जेठनियो का 2000 रुपया दे के बाजार पठाई। हाँ, नहीं तो बहुत खर्चा करे के परा है, तमाम जल्दी चले आवा। अरे डार्लिंग, तू कहे रहू कि काल के सबका पठइबे मौका, हम तोहरे यहीं खड़ा अही घरा के पिछवारवे, तोहरे जेठनियऊ का देखत अही, वह जात यहाँ बगिया मा से। हाँ, तो जल्दी से जल्दी चले आवा। अरे हमार रानी, तोहरे बिना हम कितना तरसत रहेन, एका हम कैसे तुहें बताई, बयां ना कह सकित। और तुहें का लागत है कि हम नाई तड़पत रहेन? तोहरे ताईं देखा हम 3000 रुपया खर्च कइ देहन। बूढ़ा कौनो मेर भगाएन, जेठनियो कौनो मेर भगाएन, तब कहूँ हमार तोहार मुलाकात भय। तुहसे मिले के बाद लागत है ना, हम जन्नत मा पहुँच गए, जन्नत मा। आ हमहू का यह लागत है। हम तो कहित है कितना तू चला, भाग चला हमरे साथ, तुका रानी बनाए के राखब। हियाँ रुपया पैसा देइत है, ऐसे रुपया पैसा वहूँ खर्च करबे। खामखा तू अपने बाप के इज्जत जगोए के मारा बियाह कैलू। अरे या मोरी मैया, यह का रासलीला चलत यह दादा हमरे घर मा। ई हमार देवरनिया का करत यही, कवन आए हमरे देवरवा से तोर पेट ना भा हरामजादी कुकुरी नहीं के। यही खातिर तू बूढ़ा का पठाई दिहु हुआँ तीर्थे, हमका बाजार रुपया खर्च कर दी। अरे हे, तू भागी जा हो, नहीं हमार मोटकी जेठनिया तुहका कूट के धई दे, तोहार एक्कौ हड्डी न बचे। भागा यहाँ से, भागा। जात ही, जात ही, हम जात ही, तो फंस गए ना के। ना रुका दहिजरू, तुहे कूट के धई। ई बतावा, हाथी नहीं के, तोहार बियाह गवन होई गया है, आवे दे बूढ़ा का, तोहका ना निकरवाएन घर से तब कहूँ। अरे या हमार बड़की जिज्जी, का बताई तोका, हम कौनो शौकियन ना यूं करित। बेटा बोलाए रहन, तोहार देवर हमरे मन के नाइन, हमार माई बाप जबरदस्ती बियाह कई दे रहे, हमें नाई पसंद आवे मुच्छड़ऊ। एक तो वे हमें प्यार मोहब्बत नाई कर पौते, न जानी कमजोर है, न जानी का बात ही। फिर भी तुका अस नाय करे के चाही ना, ओका आए के बतावे चाही हमरे सबसे कि ई का बाटे करती है तू। ई बियाह के बाद शोभा दियत है, केहू देखे काव कहे, आ तोहार पतिव्रता धर्म नाई भ्रष्ट होत है। तू कहाँ के बिटिया हू, तुका पता है? तू के के पतोह हू, पता है? तो के के बहिनी हू, के के पत्नी हू, दुनिया भर के लाज लिहाज होत है, एक के लिहाज नाई होत है, समझू कि नाई? लेकिन मोर बड़की जिज्जी, हम शादी के पहिले अपने माई बाप से कहे रहेने कि हम उनसे शादी न करबे, फिर भी हमका मार पीट के शादी करवाए देत हैं। हाँ, हम ना जानत रहने, हम तो ना, या तो उनका बोला परदेस से आवे, हमका लेके चले और अपन दवाई पानी करावे, ठीक ठाक रहे, नहीं तो हम उनके साथे ना रहब। अच्छा चला जाए दा, गलती दुनिया से होत है, तुहू से भय, लेकिन आगे से ऐस गलती ना किहू। और आज हम अपने देवरे का फोन करके बुलाए के उनसे बात करी थी कि का बात यह है, काहे तू हमरे देवरानी का नाई खुश रख पावत है। देखत हा भैया बाबू लोग, हमरे सब जबरदस्ती बियाह तो कई देई थी अपने इज्जत का बचावे के लिए, अपने जात बिरादरी के चक्कर में, लेकिन हुआँ जाए के लड़की लड़का खुश ना रहते हैं, जौने का परिणाम आजकल देखत हा आप, मार काट मची हुई है। तो यह लिए उ जमाना दूसर रहा जब नाक लिहाज के बात रही। हम तो यह कहब जौने में लड़का खुशी हुए, जब लड़का का अपने संस्कारी नाई बनाया है तो वही खुशी में ओका बियह जा। ना यह हुए केहू चुप्पे मिले जइहैं, केहू मरवा डरिहैं, केहू कुछ करिहैं। यह वीडियो के माध्यम से हम यह संदेश देवा चाहत हई कि या तो लड़कन का इतना संस्कारी बनावा कि वे तोहरे कहे में चलें, और या तो फिर ई दिन देखे का तैयार रहा।